जाने की आदत तेरी, तू अब तक नहीं है आया। सुंदर सा थाल तेरी बाट में सजाया, सुंदर सा थाल तेरी बाट में सजाया, क्यों करवा चौथ तुझे याद ना आया। थक गई बाट में अखियाँ ये मेरी, क्यों आँखों को इतना तरसाया। देरी से आने की आदत तेरी, तू अब तक ना आया। जिज्जी, ए जिज्जी, ई कवन आइ के फाट परी सबेरे सबेरे? अरे जिज्जी, घरा हयू कि नाई हयू? ई तो जैसे दखिनाही बोलत बाटे। अरे इहे बहिरवा बैठी है दुअरवा पर, अइतिउ नाही? हे बड़की जिज्जी, हमरे कल्लू के बप्पा साड़ी लइके आए हैं, तुम्हें देखावे लाए हैं, देखो नीक है। अरे हमार बप्पा रे बप्पा, ई तो दखिनहिया के मर्दा बड़ा नीक साड़ी लाए बाटे करवा चौथ मनावे कहिया। और संघरिया मा चुरिया, बिंदी, लाली, लिपस्टिक कुलिहै बाटे दादा। अरे बड़की जिज्जी, तनी हमरे ओरिया नजरिया फेरा। देखो हमरे चंदुआ के पापा लहंगा चोली लाए हैं हमें खरती। देखो बड़की जिज्जी, नीक बाटे। अरे हमार राम हो, अरे हमार बप्पा हो, लहंगा चोली लाए है रे दादा। हे बड़की जिज्जी, 5000 के हुए लहंगवा। 5000 के? अरे राम रे राम, देखो भैया बहिनी लोग, ललकी के मर्दा केतना बढ़िया लहंगा खरीद के लाए है दादा। जवन एक ठो हईन हमरे भगवती गाड़ू, वो 500 के साड़ी नाही लाए अबहीं तक। अरे हे जिज्जी, कहाँ खोए गयू? बताओ कवन ज्यादा नीक बाय, इहे पहिरा जाई करवा चौथिया का। अरे बहिनी, नीक तो बाटे, जवन मन कही तवन पहिर लिहू। अरे जरई जाए बहिनी, एक तो वैसे का नाम है, जरी जाइत बाटे। और ये सब पूछत ही कवन पहिनी, कवन पहिनी। अरे बहिनी भैया लोग, इन्हन हम्मे देखावे थोड़े लाए ही, इन्हन हम्मे जरावे लाए ही, जरावे। तवनी मोटका देख देख जराए। अरे बड़की जिज्जी, हमरे तो समझिए में नाही आवत बाटे, कवन कलर पहिनी, लाल कलर के पहिनी कि कत्था पहिनी कि पीला वाला साड़ी पहिनी। पहिर ली, बहुत कंफ्यूजन है हमार जिज्जी, यही के मारा तोहरे लगे आए है कि हमार दुविधा दूर होइ जाए। जवन तू कहि दियबो, उहे हम पहिन लियब। अरे तुहे जवन नीक लागे, वहे पहिर लिहू, जवने पर की चूड़ी उड़ी के सेट हुए। अरे जिज्जी, हमरे जतना साड़ी बाटे, कुल पर वही पर के चूड़िया, तारकी खरीदे हई और मैचिंग के मेकअपो बाटे। अरे हाँ जिज्जी, हमरे चंदुआ के पापा सड़ियो लाए हईन और लहंगवो लाए हईन और सड़िया पर की चूड़ी लाए हईन और लहंगा लाए हईन और मेकअपवो लाए हईन, खूब सामान लाए हईन। हमारे जिज्जी जय कलर के सड़िया बाय, तय कलर के लिपस्टिक लाए हईन। अरे जब कुल लिहेन हयू, तब का करे हमसे पूछे आए हो? जवन मन कहे तवन पहिर लियो। अरे जिज्जी, तू तो गुस्साई गयू। तोरे सब बतिये वैसे करत हियो, हम जानत हई, हमें देखावे थोड़े लाए हो दोनों जनी, हमें जरावे लाए हो, जरावे। आज हमरो मर्द परदेस कमात हुअत, त हमहू लाई के लहंगा साड़ी धई लिहे होइत, अब गाँव भरे में घूम घूम देखाइत सबका। हमरे बनवारी वह लायक नाई है कि हमें लाई के दिए, तो तोहरे सब आए है हमें जरावे, भुजावे। अरे जिज्जी, तू तो पगलाई गयू। अरे जिज्जी, अब्बे हमरे सब ना देखाइत तो कहबो कि हमें देखाइबे नाई किहिन, और देखावा जात है तो कहत ही कि जरावे खातिर लाई है। चल रे दखिनहिया चल, केहू का ना देखावा जाई, हाँ नाई तो। अरे जाओ जाओ, हमें जराओ ना, अब ना आयु तोहरे सब जनी। आग लगे जराई जाए, भूख पियास कुल मिटी गए। सबके मरद अपने मेहरारू के ताई कुल सामान ले आए, धोती, लहंगा, लाली, लिपस्टिक, चूड़िया, तरकी। एक ठू हमरे हईजा कटऊ है, उन्हें कुछ पता ही नाई है, काव है, काव नाई है। बहिनी, यस तो हमार काम न बनी, हमें कुछ कठोर कदम उठावे ही का परी। हाँ, तब्बे हमें कुछ मिली। कहाँ गई अम्मा? अम्मा बहुत कचुआई ही, वनहू का सुझुआवे का परी। रुक जाओ, झिनकू के बप्पा का फोन लगवाए के तब बताई। का हुए रे मोटकनी, अबही घरा से अवते हई, जुरते तोहार कवन गर्ज अटक गए है कि जवन फोन लगाए दिहू? काम है, तब्बे फोन किहे हई, नहीं कौनो तुहे मोहान नाई हई। हाँ, नहीं तो। अच्छा कमवा बताओ, बकवास ना करो। सुनो, करवा चौथ नकचान है, साड़ी लहंगा खरीदे खरती हम्मे रुपया दे दियो। अरे मोटकनी, 500 दिहे हई, वही मा से जाओ खरीद लियो कौनो फेरी वाले से। हाँ, 500 में साड़ी, साया और ब्लाउज के सियाई कुल होई जाई, वही के मैचिंग का चूड़ी, लिपस्टिक, बिंदी। कंगन, गजरा, सेनुर, और का नाम है, मेकअप किट, नाखून पालिश, दुनिया भर के अकड़म बकड़म। लेवे का है, पाँच मेर के फल चाही, दुई मेर के मिठाई चाही, पूजा के सामान लेवे के बाटे, और खीर में डाले वाला सामान, और पनीर सब्जी बनावे खरती, और का नाम है, करवा चौथ के पूरा सरंजाम लावे का परी। आय, तोहरे वही 500 रुपया मा केतना सामान हम खरीद लियब दादा? अरे मोटकनी, 500 में साड़ी, साया और ब्लाउजवा खरीद लियो, और बिहान फिर 500 दियो, तब और कुल सामानवा खरीद लायो। हे, हे, ज्यादा ना बोलो, पहले हमार बात सुनो। हाँ, सुनावो मोटको। साल भर वह एक ठू मांगे वाला त्योहार आवत है, और तू वही में नौटंकी करत है। अबकी हमें लहंगा और चुनरी चाही, तब वही लागे हम का नाम है करवा चौथ भूखी रहब। का कहत ही मोटकनो, लहंगा चुनरी? अरे मोटकनो, भैंस यस हयू तू, लहंगा लेबो, हैं? का फिर से तोहार बियाह होई? साड़ी वाड़ी फेरी वालेन से खरीद लियो, वही से काम चल जाई। हम कहि दियत है झिनकू के बप्पा, हमरे देही में आग न लगाओ, यका बताए दीत है। हमें लहंगा चुनरी चाही तो चाही, वो 5000 से कम वाला नाई चाही, जाने रहो। 6, 7, 10, 12 हजार तक ले अइबो, तब्बो चल जाई। मोटकनो, हम केतना कमाइत है कि तुम्हें 5000 के लहंगा खरीद दियम? बताओ, 5000 कमाए में हमें 5 महीना लाग जात है, आय? और तुम्हें 5000 के लहंगा में चाही? चाहे 5 महीना मा कमाओ, चाहे 5 साल मा, हमें लहंगा चुनरी चाही तो चाही। लिए का है मोटकनो, तो 400-500 वाली साड़ी खरीद लियो, और नाही ज्यादा नखड़ा देखइबो तो हमसे बेकार के होई ना। तब कैसे जाई नखड़ा देखावे, आय? कैसे जाई? हमें ई बताओ, तू केका खरती कमात हो, आय? तू का करे कमात हयो? अरे मोटकनो, बाप महतारी गेदहरे चंपा चमेली और केका खरती, और तोका खरती कमाइत है। अरे जब मेहरारू का कुछ दई नाही पावत हो, तो कवन फायदा कमाने? अरे मोटकनी, हमें बाप महतारी बहिन और गेदहरन का देखे का है, कुल तुही का थोड़े दे दियब। तोहार कमाई आग लागे, जरि जाए। जाओ, जाओ, वही अपने माई दादा का देखो। करवा चौथियो नाई भूखी रहब। अगर भूखी रहि गयन, तो ना कुछ हम चढ़ाइब और ना कुछ हम बनाइब। और पुराने धुरान पहिन के और जाब वही छत पर बैठ जाब, तौने गाँव भर के मनई देखें। जवन मन कहे, तवन करो। हम डराए वाला नाई है। जाई के वह 500 वाली साड़ी पहिन के और पूजा पाठ कइ लिहू, नौटंकी न देखाओ। मोटकनो, रख फोन गदहिया, भैंसिया, परेशान ना कर। हाँ, नहीं तो। हेलो, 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 काट दिहिस हइजा गाड़ा। चला तू फिर, तू डाल डाल हम पात पात। चलो, बताओ हाल, हम साल भर मा एक ठू है लहंगे चुनरी तो मांगित है, वहाँ इनके नाई जुरत है। यक्को काम है धोती पहले जिंदगी हमार बीता जात बाटे। जबले अबकी करवा चौथ पर लहंगा लइहैं नाही, तबले हम करवा चौथ नाही पूजब। हमार यह जिद है। बताओ मोटकनी, हम काम करी कि हरदम तुमसे बतलाई? आय, करतेउ नाही आपन काम, हम बतुआए खरती नाही फोन किहे है। हाँ, तब का करे करिउ है फोन? जात है आज हम मरे, जात है जवन उहै गौवा के पछुअरिया ना कुआं है, वही में कूद के जात है मरब। अब जिंदा रहे कौनो फायदा नाही बाटे, अब हम मरब, मरी के तुहें देखाइब। हेलो, हेलो, मोटकी, ए मोटकी, मोटका का तू हल्के में लिहे है? ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। अरे हमार मोटकनी, रुकि जा, रुकि जा। अरे अम्मा, हमरे पीछे ना आओ, अब हम न जियाब। अरे हे ललकी दखिनहिया बनवारी, आव रे, बचाव मोटकी का, कूदत ही कुआं में, आव जल्दी रे। अरे भैया बनवारी, बचाओ मोटका का। अरे नाही हमारे जिज्जी, कूदियो ना, कूदियो ना दादा, तू तो गजब कई दियत हयू दादा। अरे जिज्जी, मरी जाबो तो जाबो भुताए। अरे जिज्जी, मानी जाओ ना, कूदो हमारे जिज्जी। अरे नाही हमारे ललका दखिनाही, अब हम ना जीबे दादा, अब हम नाही जिया चाहित बाटे। ई तो हमें लहंगा खरीद के दिए, तब्बे हम जियब। आज यही कुआं में कूद के मरी जाबे दादा, यही कुआं में। जाए मनावे वही पुरबहिया के साथ ही करवा चौथ जाए। अरे जिज्जी, ना कूदो, ना कूदो जिज्जी। अरे मोटकनी, उतरी आओ, उतरी आओ। जब हम्मे ताई लहंगा नाई लइबो, तो आज हम जियब नाही, मरब तो मरब। अरे हमार भैया, जाओ मोटकनी मरी जाई तो हमरे घरा भर ना जेली में बंद होई जावा जाई रे दादा। भल हुए अम्मा, भल हुए घरा भर जेली में चक्की पीसो दादा, हम तो भगवान से मनाइत है। अरे हे बनवरिया, तै कहि दे, तै कहि दे कि मोटकी खरती लहंगा खरीद दियो, कहि दे, जौ कुआं में कूद के मरी जाई तो जिंदगी भर वही जेल में चक्की पीस्यो। अरे मोटकनी तैं कूद ना, चल तोका खरती हम 5 नाही 10,000 के लहंगा खरीद दियब। तू कहाँ से खरीदबो बूढ़ा? जेका खरीदे का बाटे ते कहते नाई है। कह दे रे बनवरिया, कह दे कि खरीद दियब। अरे अम्मा, डराओ ना, मोटकी कूदी ना, खाली कहत ही। अच्छा, तो तुहें विश्वास नाही बाय कि हम कूदब, तो लियो। अरे गंगा मैया, हमें आवत है सम्हारो, जात है हम गंगा मैया के लगे। नंबर 1, 2, 3, जा मोटकनी, जा, जा, कूद जल्दी से, जा। हम कहत हई, फुरै कूद जाब, झिनकू के बप्पा एका जान लियो। अरे रोक ले हे नासकटवा, रोक ले। 3.5। अरे बाप रे, मोटकनी तो फुरै कूदि गए। अरे मोटकनी, कूद न, चल बजारी, यही लागे लहंगा खरीद दी, चल यही लागे चल। नाही, आज हम मरि जाब, ना जाब दादा, ना जाब। अरे मोटकनी चल, जवन जवन कहबे तवन तवन खरीद दियब, चल। देखा तो भैया बहिनी, अब आए बनवारी पहाड़ के नीचे।